10 बिस्सा धान बोए रहेन, ओहम पानी भरा है, बूड़ा जात है। अब खाए को आधा होइ जाई, ऐसा का खाब का पियब, कुछ समझ में ना आवत है बात। का बताई हाल। कहाँ रहेन? कहाँ रहेन, कहाँ, अब कौन में तुहें बताई? कुल हमसे छोट छोट रहे, उनके कुल के शादी होवन जात है, तुहें कुछ देखात ना है। अरे तब का करी, देखते हो आपन हैसियत, 10 बिस्सा खेत है, के लाई आपन बिटिया बोरे 10 बिस्सा खेत है? तो इतना कुल पढ़ाई लिखाई कौन मतलब, हम ही सोचित है। पढ़ाई लिखाई ज्ञान लियब नीक चीज है, तोहरे भाई समझ में ना आवत है बच्चा हमार। हमसे छोट छोट रहे कुल हमरे समन में, उनके कुल के शादी होवत है, बताओ। अरे तो हमहू सोचित है कि कौनो मेर बझाई दे अपने जिंदगी हम, हम नाई सोचित है, मगर अब का करी, जब कौनो आवे तब तो करी बातचीत। कुछ दिए चाहे ना दिए तब्बो कइ लिया बाय। तो अपने चला जाओ कहूँ। अब जाइत है मौसी से तोरे कही बिलानदास से। हाँ। हो सकत है चलता आदमी है भाई, कहूँ लगाए दिए। हाँ। हाँ, ना होए तो चलता हूँ। हाँ, चली। चल, भेटाए आए, मौसी से अपने भेटाए लेबे। कहूँ वही लागे ना ठिकाई, कहूँ वही लागे, कहूँ ले जाए देखावे उखावे लड़की उड़की तब। भैंस नाई होए कि जुरते बलाए ले जइहें, वह दे गउँवा देखे हन, चलो देख लियो। शादी ब्याह के बात है, पहले घरे अइहें लड़िका देखे तब बिटिया देखावत हैं। देखो कौनो मेर आयो जाए तो ऐसा ना हो हम मुक्का मांग लो दहेज। कुछो ना मांगब, हम पैसा ना मांगब, फ्री कइ लियब। चल, चल बेटा। चलो तो। चल तब। कपड़ा बदल ले। बदल ली? अच्छा, रहे दे, ठीक है। अब जब वही भैंस देखे चला था तब का? उतर गोबरा, उतर। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। कहाँ रहे हो? बस ऐसे आए ना तोहरे लगा भर। हाँ, और घर का हाल चाल ठीक है? बहुत बढ़िया ही वल्ला रे। ठीक है। लड़का तहार सुधरा ना है। देखो गोड़ नाई छुए। गोड़वा नाई पकड़े सारे हरामी। लंड बहेरी नहीं सार जिंदगी भर। पढ़ाई लिखाई डाँड़ हो जात है। मारे नाई चाहे, चलो ठीक है। कर्जा उधार लेके पढ़ाई था साढ़ू भाई, अब इतना नाई तमीज है कि बाप पैर पकड़ी चट दे। आए ना काम से। कौन काम रहा? काम ही रहा कि ऐसे छोटुआ लड़के हैं गउँवा में। हाँ। हमरे घर के बगलिए भाई, देख नाई जात है। नाही तो मर्डर वर्डर ना करे। जा, मर्डर करे कही थे भाई, मर्डर करे भरे हैसियत है हमार। शादी दुई लड़के ऐसे छोटवार छोटवार है, शादी तय होई गए। तो हम का के जैसे? अगुअरत, अगुअरत। 100 ग्राम मिठाई लाना, बर्फी के धई दी, पानी धानी दिए। चूटी खाई गई भाई, मोहरब को अइबे नाई किन तो कोनो जतन लगाओ भैया के। आए रहे आदमी बहुत, रिश्तेदारी में यहाँ ऐसे ऐसे बहुत आए हमरे घरे कि कहूँ जौन है जवान लड़का बताओ। तब बताए दे। तो चाहिए। दिमाग में आवा, लेकिन तनी भर एक चीज के कमी पड़ जात है। का हो? वह खेतवा 10 बिस्सा है तोहरे, और अरे तो अब खेतवा तो जानते हो, तुझसे कौनो बात छिपावे के भाई? खेतिहर हेरत है ना, ई बतिया पड़ जात तो है। जैसे कुछो ना दिए लिए भाई। दहेजवा जैसे का मांग? कुछ नहीं चाहिए। कुछ नहीं चाहिए? कुछ नहीं चाहिए। तो ई एक लड़की ही, लेकिन तनी भर काली पड़ जात ही। काली ही तो चल जाई। लड़कवा कहो ठीक है? अरे लड़कवा अपने मन के है, जौन हम कहब जवन होई। अच्छा हाँ, जब तू मालिक हो ना, आजकल के लड़के तनी अपने मन का ही होत है। कुछ नहीं भाई, हमार कहे मतलब है, हमरे जिंदगिया में गाड़ी भर्ती लाग जाए करे, हम निश्चिंत हो जाई। हर बाप का यह फर्ज होत है। हमारो तो खुशी है कि अइबे शादी रही, तब मजा आई वैसे अइबे, दुइ चार दिन खा पिया। बिल्कुल रहा, उ घर तोहरे हुए भाई, कोनो रुआक है? तो वह लड़किया संपर्क में रही। कराए दियो भाई, चाहे करिया हुए, चाहे गोड़वा में फालिस मारे हुए, पोलियो मारे हुए, कौनो मियर होई जाए बस। फालिस वालिस नाई मारे है, बस वो है एक कमी है, तनी करिया ही। वैसे खेतवा भले कम है भाई हमरे, हाँ। मगर तन पियट काट के, उल्टा सीधा कई के, लड़का के पढ़ाइत है। कहो। कौन कोर्स करत है रे भैया? बीएड करे हैं। बीएड करत है। अउ कहूँ नौकरी चाकरी पाई गए ना, हाँ। तब खेत खरीदत कितना टाइम लागी हो? कुछ ना, तब तो तमाम खेते खेत हो जाए, लेकिन यार एक चीज है, बहुत जने बीएड करे घूमत है, देखित है, कहाँ पावत है, कहाँ मास्टर? अरे तो अपन अपन करम होत है ना। हाँ, तब वकर कुल के सहारा ना करो, यही पाए ना पढ़ैया पावत है कि नौकरिया तो पइहे ना, बीएड करे है, पचासों जने घूमत है। अब वो तो सही। तब बहुत जने पढ़ लिख के तब का करत है? कुछ नहीं, बेकार घूमत है। वही चीज पर जात है ना। तो कौनो जुगाड़ करो भाई। तो है रिश्तेदारी में ही बिटिया। तब का कौनो मेर पटियाओ। आय? सटियाओ कौनो मेर भैया, मने बिल्कुल। अरे वो हमरे बुआ के नातिन होए भाई। तब तो घर के बात है। हाँ, तो वही चीज है। तब ठीक है। जैसे हुआँ आई तो परपंच ना होए, तुहूँ साढ़ू, उन्हूँ रिश्तेदार, तो ई ना होए कि जैसे कौनो मेर के मामला ना बाझे। कुछ ना मामला बाझी। आवे हमार घर द्वार देख लिए। घरा तो बनाएन है। हाँ। मान लियो चोरी चमराई कौनो मेर कइके बनाएन घरा। वो तो घरा देखिहैं, जुरते पास करिहैं, और हम जुरते हाँ हाँ भर लिया, चाहे उ करिया होए। बारी उन्हें ना आई देखे के। तब ठीक है, हाँ, वो कहा रहे कौनो में कराई दियो, तो उहे काली पर जा रही, तो तनी भर नाई हम सांस लिहन, लेकिन अब तू कहा तो चल जाई, तब बिल्कुल चल जाई, ओकरे लिए निसा खातिर रहो, जान लियो लड़का तोहार। हाँ। हाँ। तब ठीक है, और का, तब कहिया आई लइके? सुबह आ जाओ। सुबह आई तब। आओ। और थोड़ा समझाई दियो, जैसे रास्ता तुम जैसे मन मा ना हुए, हियाँ बताई। आजकल के लड़के सब गोरहारे ही रहते। देखो तो बोलत नाई है। अरे हम मुँह मूत मारब, मारी डारब अगर हमें करकच के आपसदारी तो हो। हमें तू का समझे हो? तब ठीक है, कब्जा में है लड़का, तब का? गरीब आदमी के रिश्ता जानत हो? जानते हैं। अगर चढ़ गए, तो फिर उतरी नाई है। उतरी नाई है। हाँ, जान लेके ही उतरी। बात जाने रहे हो। तब जाई? तब जाओ, नाहीं रुको आज। नाहीं रुकब ना। तो तहीं रुक जा। बढ़िया ही उम्र कही। हे बप्पा, हम रुक जा। सड़ुआइन का मार दिए, तब वो चलिए परपंच झेली। हे बप्पा। नहीं, नहीं, सही कहा था। हम रुक जाई। रुक जाबो? हाँ। घास भूसा एक मुठा लावे, गेड़ पाता छिल्लावे तो कहाँ से आई? रुक जाई, रुक जाई। अब सुबेरवा इनके साथ होते न वही लागे। उनके साथे का करे वो? तब जाई? जाओ, हम आई तो सुबेरवा ना। अरे, सड़ुआइन से बताए दियो क्या है? बताए देबे, गई घास काटे। ठीक है। लाव लगाई फोनवा, देखी काव कहा थी। हेलो। हेलो। हाँ भैया, और का हाल? ठीक है भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे तो और हाल चाल बढ़िया है, बुआ कैसी? ठीक है, सब ठीक है। अरे वो बिचौं फालिस मार दे रहा तो कुछ आराम है? हाँ, हाँ, ठीक है। तो वह एक ठो काम रहा, वह फोनवा करे ना, जौन बतायो रहा। बताओ भैया। अरे हो, जौन बिटिया के सदिया रहा। हाँ, हाँ, तो बताओ भैया, अरे करे के रहा है, बड़ा जरूरी है। हाँ, तो वह हमरे रिश्तेदार हुए, मने साढ़ू हुए हमार। हाँ, हाँ। तो उन्हीं लड़का खाली है, तो सोची थे कि वहीं कई लियो। तो यार, ठीक है घरा? अरे, बहुत फिट है लड़का, पढ़ा लिखा है एकदम। पढ़े वढ़े है ना? हाँ, पढ़े है, बीएड किया है भाई, हो सकत है आगे चल के बीएड किया है? हाँ, मास्टर सास्टर हो जाए। तो यार, मांग जात तो ना ज्यादा है यार, हमरे कुछ है ना, हम दे ना पाए भाई। अरे, कुछ ना है, वो एक मुठा भूजब कैले हैं भाई, बहुत गर्जुआन है उन्हों। जैसे खेतवा भाई ना आए है, खेतवा 10 बिस्सा है बस। चलो ठीक है यार, खेती बाड़ी के अब करे चाहत है। वह बतिया है ना, तो उनसे हम कहि देना, जबान दे देना कि जौन है सुबेरे अइबे। हाँ। तो ना हो तो सुबेरवा चला आओ। और तो सुबेरवा आ जाई हम। हाँ, बस वैसे सथवे निकल लिया जाए, वहीं मिलब रोडवा पे ही। बस निकल ली। हाँ। और चलो तय तमाम कर लिया जाए, आपस के मामला है। ठीक है, तो सुबेरवा आए, शाम को कै बजे आए? 8 बजे आई जाओ, यह हम जोतही जा रहे हैं खेत, तो हम क्या लाओ जौन है बतुआई ली। हाँ, हाँ, जोत लियो, हम आ जाओ सुबह 8 बजे। ठीक है, तब पक्का जानित है। ठीक है भैया, अच्छा। ठीक है, ठीक है, ठीक। पहले की मौसिया। जियो भैया, जियो, जियो। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। बैठो। जय राम भैया। जय राम, आओ, बैठो। जय राम। जय राम, बैठो। और भाई साढ़ू, का हाल है? बढ़िया है। चिन्ह नाई है सबका हम। अरे वो है, बताए नहीं रहा। अच्छा, अच्छा, हाँ। तो हम कहन की जाई, दो बात हो जाए। नहीं, नहीं, नीक के हो। गोबरा। हाँ। जब इसको ले आओ, कोटवा वाला ले ले वहाँ। ऊपर वाला ले ले। ले ले, ले ले। और जल्दी आयो, जान ना पड़े कि गयो है। हाँ, ठीक। तो और बताओ। ठीक है। फोनो नाहीं किहो कि जैसे कौने टेम अइबे, नाहीं मर मिठाई मंगाइ ली। लाइ लेते हैं, यहाँ आओ। जैसे जैसे पहले मंगाई ले, चाहे भी नाई ठिकात आदमी। अरे तब कौन पता रहा, लड़िका चिबिल्ला है, जनते हो, मन मिठाई ले आओ तो खाइ लेत है। तो ये मारे पहले नाई मंगाई थे, पैसा कौड़ी दिक्कत है। तब आगे बातचीत बढ़ाओ। तो भैया कौने गाँव घर तोहरे सबके है? हमार? हाँ। रमजानपुर। तोहार भैया? ये नहीं गाँव। अच्छा, अच्छा। रहन सहन हमार ठीक ठाक है भाई। हाँ, घर कौनो दुविधा नाई है। घर हाँ। तो ठीक है भैया। घर द्वार है, इज्जतदार परिवार है हमरे। खानदानी, रिश्तेदार है, हुआँ जान लो आपस के आदमी। अच्छा, हमरे दुइ जने एक के कतरिन से आहन। तब? हिनके दुलहिन, हमार दुलहिन बहिन हो। अच्छा। अब नसीबिया दूसर दूसर में लिख गए रहा। तो मने सगे साढ़ू हुए? सगे साढ़ू एक जन्म दे लियो नहीं भाई। अच्छा। तब? तो तू बड़ा हो कि है? ठीक है ना? सारी बात पता है इन्हें। ये रहा रे दुबई, वो आवत जाती घरे। अब ना तो ये चिंतित तो है। बड़ा हम हैं। हमार दुलहिन बड़ी, इनके दुलहिन छोट ही। तो इनके बुआ के हम लड़का हो। अच्छा, अच्छा। अरे, वो कुल हम बताए रहे। ये तो मनई हो। अब वो घर का मैटर है, जान लो। कौनो फर्क नाई है। तो ये घर आपे बनवा है कि आपके बाप दादा बनवाएंगे? जा भले मनई, झांट भरे रहेन जैसे दादा मर गए रहा, दादा का कह के गए रहा, दादा के होते तो आज झंखे रहा भाई। अच्छा। तब सब अपने बल पर ही सब बनवायन है। सही है, ठीक तो बना है। बहुत मेहनत के हन, मूड़े के बार झर के मेहनत करत है। हाँ। तो कहूँ शहर वहर रहत हो कि के? आप है? आपन जैसे उत्तर प्रदेश छोड़ के यार, फेरी लगावत है, फेरी लगावत, बहुत पैसा कमात है। कपड़ा जो नहीं है, कपड़ा गौवा गौवा बेचत है। अच्छा। ए पप्पा। लायो? हाँ। तब ई का जब हम काहे धरे लेती रे? चार मनई है साले, जब हम धरबाओ। पानी ले आओ, पानी ले आओ। पानी ले, बहुत प्यास लागे भाई, गर्मी बहुत ज्यादा है। पढ़ा लिखा था लड़का? तो ये पढ़ा था? हाँ। कौने क्लास में? अरे वो बीएड करत है। बीएड? हाँ, बहुत रुपया लगाए दिए लड़के के पीछे। नहीं, बीएड में ही तो पैसा लगत है, लेकिन हाँ। सक्सेसो बहुत जल्दी हो जाता लड़कों, हाँ। मास्टर हो जाता ना। तब अब कहूँ पाई गए नौकरी, तब जान लियो कि ना ही कोई टक्कर ले पाई। ले पनिया। मास्टर तो सब होता। ले भैया पनिया पियो। बीएड के क्या? अरे मास्टर है हुआ थे, काहे भाई तू नाहीं जानत था? देखा मन्ना नाहीं पढ़े हैं बाबू। हाँ, तब वो है बीएड चाहे बीटीसी की, हर सब मास्टर है। साढ़ू भाई लियो। हम लिहा नहीं। तब होका का करे खोल डारो भाई? हाँ? बा? तू हो यार, चुप बैठे रहबो। खाओ भैया। वो खत्म है ना भाई, आओ खोल दे। ला बप्पा धाई। ले लड़कों को दे दो। हाँ, भूख लागत, खाए के भैया, लड़कों को दे दो, खा लिया। नहीं, लड़को अब मिठाई खाई थी, लाए ना। ले बाबू, एक ठो तो ले। ले। नहीं, ना खाओ। रहा दो, तू खाओ। आज तो कर है यार, ये कौन है बिस्कुट है भाई? पनिया में बोर लियो। पनिया में बोर लियो। कौन में बोर लियो? गिलास में तो बोर ली। तब मिठइया धरा रहा, तो मिठइया दे देते, आए रिश्तेदार, तब का तो लड़कवा के दिए भाई। खा ली लड़का पहले। आपो खा लियो। नहीं, हम नहीं खाब, अब खाना खाए। तो लड़कवा यह हुआ? यह हुआ। देख लियो। लड़का तो ठीक है भैया। कौनो कसर ना है लड़का में। दिया दशा फिट है। पनिया पकड़ो भाई। आओ, हाथों गोड़ ठीक ठाक है। एक हाथे धइले, फिर केउ आई तो आपन। लेकिन थोड़ा झुरान है लड़कवा। अरे झुरान आजकल लड़के कहूँ हुआ हाथी रहत है यार, जौन बात करत हो। नहीं, कुछ पसंद है कि नहीं? पसंद काहे ना है भैया? तब पसंद है। सपना देखत है रतिया में ढेर। अब अच्छा। सुनो, हाँ। कुल बात हटाओ, सपना सपनी, पॉइंट पा आओ। जैसे तय तमाम वाले मामला पा आओ। लाओ, पलाओ, धइ दो। धइ दो का। खाओ ना। भैया का दिया भाई नहीं किया। खाए। खाए? खाए, खाए। तो कुछ मांग जांच बताओ। अब काव बताई साढ़ू भाई, तू अपने हिसाब से अब कहे वो है ना। हम कह के लाए ना जो बतिया करे तब थे। पक्का जानो है। हाँ। जैसे इनके कहे मतलब ये है भाई ना, सुनबो? हाँ, बताओ। कुछ नाई दिए, सिर्फ तू लड़की विदा कराई दियो। और पाँच छह आदमी जइहें, कहो ऐसे तो। अब बापू तो हमरे रहब, साढ़ू भाई रहिहैं, और इनके लड़का रही, और पटीदार का बुलाए लिया बस। बस। ज्यादा हमें परपंच नाहीं करे के है। हम वही चाहित है भाई। हाँ, ये गाड़ी आई लेके, बस। अब विदा कराई दियो, यही पर डन कर लियो। मंजूर है? फोटोइया दिखाई दे तो। फोटोइया दिखाई दी लड़कवा का। लायो है, लाओ मोबाइल। हाँ, लाओ। लाइन तो है। हियाँ लाओ। ले, फोटोइया निकाल दी। ऑन करो। हाँ ना। या फोटोइया। बिटिया वीडियो वो बनावत थी, रील ऊल बनावत थी। तब तो और बढ़िया है। गोबरा देख ले भाई। और बढ़िया का, छता पर नाची, देखे पूरा गौवा। तो नाची तो उससे तुझे का मतलब है? देखत हो, नाहीं समझ पावत है। यह दे, ले भैया देख। ये लड़की हुए कि बिलारी बच्चा हुए, हम ना करब बोलब। अरे यार, कौन में लड़का है भाई? देखे साढ़ू भाई, देखो तनी भर तू अपना। ठीक तो ही रे गोबरा। अब ठीक ही अब भाई। मने क्या चाही सार, इतना शकल सूरत में जौन है ठीक देखात ही। हम ना करब बोलब। देहगर ही इतना। अब भाई देखो, लड़को तहार बगदत है, तब का करी? नाहीं ठीक ही हो। मने अत्ते आ बताई, अत्ते आ सारे, मने कवन मेर शादी करबे तैं? इतना सरियारी बिटिया कहाँ पइबे? सरियारी क्यों? और तू कितना सरियारी खा सार? ई कितना सरियारी खा हरामी साला? कितना सरियारी खाए? बानर का बोली आता तोर। ऐसे चल सारे, ऐसे चल, ऐसे आ। जान ले ले तोहार अगर रिश्तेदार लौट गए तो। करबे कि नाहीं करबे सारे? रह दो भैया, रह दो, रह दो। करबे कि नाहीं करबे? करब। हाँ? करब। और कोनो परपंच बात में नाहीं होए चाहिए। ना, ना होई। नाहीं मारी डारब, एक बात जाने रहो। हेलो। हरामी साले। कहे हम नाहीं सारे लड़के रहते हो। रतिया चाहे तो ही घर मोहलिया है। बैठो साढ़ू भाई। सुनो, बिटिया तुम्हें पास ही? हम्मे बिल्कुल पास ही। तब लड़के लोहरिन के कौन बात है? हाँ, हमें कोनो दुख ना है। तो दिना और सदिया कह के जब घर में आई जाई, हाँ। अगर तीन पाँच किहिन, तब फिर नाहीं रही। नाहीं रही। हाँ, एक बात जाने रहो। तब हम दिनों निकरवाए लाए। तब ठीक है, और का? अगले बुद्धा के। बिल्कुल पक्का समझो। हाँ, तब अगले हमें दुख नाहीं पड़ी। ए बप्पा, बुद्ध के पानी बताए हैं। पानी बरसे चाहे पाथर गिरे, हम व्यवस्था हम छाता तान लिया चला जाब। हम व्यवस्था कर दिया भाई, पानी बूनी बरसे दियो। साढ़ू, आज बात आगे बढ़ाओ। अब का बढ़ाई भाई, अगले बुद्धा के आओ इनके ही और सथवे निकल चला जाए। अच्छा, देखा है। देखा है? सदिया यार, विदा कराऊ, देखे वखे वाला का करे, पैसा कौड़ी झूठ है, फेंकबो। अब फोटोइया दिखाएन तो भैया, लड़कियों वैसे ना नीक कही, इतना सुंदर वैसे फिल्टर वाला फोटो हम ना दिखाएन। समनवा ठीक लागत है भाई एकदम। ए बस। अरे हमें पास ही हो। इनके बहिन वहिन नहीं। बा, एकर लड़के के बहिन ना ही, एकलौती ही भाई। एक चक्कर और दिखाई दो फोटोइया। नाही। ना, अब ना घरी घरी देखे फोटो है। भैंस राय वो दिन भर देखो, पास ना पास करो। तब चले। हाँ? तब चला जाते बुद्धा के, जाने रहो। तब तो गड़िया कोनो कह दियो। गड़िया हमें काहे पे नहीं? तब हमरे कह के जाए। तब ठीक है, कह दी थे। जामा जोड़ा सिवाई लिहो। हाँ। हाँ। जवन बिटिवे सिलवार समीज पहिरत नाई ही, हाँ। उहै कपड़वा ले आई, सस्ता परी। 30 रुपए मीटर मिलत है। ए बप्पा, हम ना पहिरब। तब तू चुप रहो। हमार होत है सदिया कि तहार? सुनबो हमार बतिया, ये कहूँ कोट पैंट देखे हुई, आखिर को तू लेबो ही 1500-1600, 2000 रुपया लागत है, लाग बहाई दे। अरे कहाई दियो उन्हें, मैं निकुना रगड़ दिया है हमरे गोड़वा। हाँ। तब हम नाई कोट पैंट ले जाब हो। उहै लिहो। मने हम चोत बैठा तुहें देखाई थे भाई। नाई, बिल्कुल नाई, बिल्कुल नाई। जिंदगी में जितना काम किहन, सब ई ट्रिक बाजी के रुपया कमायन। इनके कहे हम जाब रुपया लुटावे हो। उहै लाइब साढ़ू भाई 30 रुपया मीटर वाला। हाँ। अउ गौवा के बहिन बिटिया कौनो दई दिया, गोहूँ चाउर सिल दे हैं। उ तो जुरते होइ जाए। अउ पहिर के सदियम लौट के आई, हाँ। नेउताहरिन बिटिया कौनो दई दिया। बस। एक पंथ दुई काज। कौन दिक्कत? यह मतलब। भैया, अब हमरे यहाँ जूता उता लुकवाला नियम ना है, हमरे क्यों जूता प्लास्टिक के रही, लुकवावे चाहे दई दिए, हमसे ओसे नाई मतलब है। हम तो कहते जूतवा ही ना लेके जाओ। हमहू सोचा ना ठीक परी। हाँ। अगर जुतवा ना रही, तो ठीक रही। गोड़ में रंग लगाई लड़िका, हाँ। वो देखाई साफ साफ। हाँ। और ना रही जूता, तब लुकोइहै का? लुकोइहै का, यह बात रहा ना। अरे भाई, रिश्तेदारी में जाओ, परपंच करो, तब? 10-20 रुपया खाती जूता लुकवाई, 50 रुपया खाती, तो इज्जत कम होइ जात है। कम होइ जात। का करे हम जाई जूता पहिरावे? तब? वो सबसे बढ़िया कहो। हाँ। तब भैया, जैसे बासी वासी खवाई? बासी खवाई खाओ, जवन तोहार पहुँच लागी, जवन दे दिहो, हम तोसे कुछ मांगब तब कहो। अरे चिरौजी भैया, जब ये चक्कर हम बताई दिहन कि हम सब बातचीत किहन, तो तू काहे ओका कहते परेशान हो यार? नहीं, जैसे चक्कर जानकारी करब जरूरी है बाबू। कुछ नहीं, जानकारी करब जरूरी है। हाँ, हमार बेटवा नहीं जान लियो, नहीं लड़िका हुआ है। तो हमरे गाँव लाइट वाइट ना है। हमें लाइट के नाई काम है। भैया, हम ढेबरी और लालटेन के जुगाड़ कर पाइबे, वही अजोरे में। अरे तू काहे परेशान हो यार, हमरे इमरजेंसी लाइट धरा चार ठू। इमरजेंसी लाइट उनके धरा है। उठा ले। हमरे घमो छतप धरा है, तत है तत, उ घमो लागत है, चार्ज हो जाता है, हम लिहा आई भाई। तब ठीक है। हाँ, ओका खातिर निश्चिंत रहो। लड़कवा बहुत होशियार, गोबर गैस बनाए। उहो ठीक है। उहो उठाए ले चल भाई। और ले चलबो, धई दिया जो जनवा से हम। हाँ। आपन उ जुगुर जुगुर रात भर जली। जुगुर जुगुर? थोरे का गोबर छोड़ दियो, यूरिया खाद, और थोरे का हल्का सा नमक मार दियो, बस देखो कितना तेज जलत है वो। तब का व्यवस्था है मेरे सबके, तू चिंता ना करो, होके कुल के। अच्छा। हाँ, बस खाली तू चार पांच खुराक खाना बनवाए दियो कायदे। खाना का करे चान, वो बावर्ची न राख्यो। हाँ। हाँ, घर के मेहरारू खाना बनाए दे। अब हम तो सोच रहे हैं कुछ और है। का हो? चूरा और भेली। ना, उ नाई ठीक है यार, इतना गिर के नाई काम करे खाए। मेहरारून से कह दियो बनाई दे। तो खाना में रोटी सब्जी और दाल भात बनवा दियो। अरे भैया, पहुँच के ऊपर है, जौन पहुँच लागी जौन करवाए दिहो। देखो हम बताई थे का कह दियो। रोटी बनवाई दिहो और कटहर के सब्जी बनवाई दिहो और चावल बनवाई दिहो और सब्जियां कह दियो तरीदार, दाल ना बनवाओ, कौन जरूरी है कुछ ना, फदिला खर्च करे। और एक बात है। मोले लावे खोई। तब? नहीं, ठीक है। अब जैसे पन्निया वाला दलिया मंगाई देबे। काहे तू बेइज्जती करावत हो यार? ये सब उच्च घराना के आदमी हो, आज नीचे होई गए। नहीं पीत है। ना, हम कैसे पूछा ना, नहीं, ये सब ना है। नहीं तो जैसे पटीदार हमरे बनावत है दरुइया, तो हम कह दिया भले अगर पिए को। दारू शराब हमरे नहीं पीत है। हाँ, बहुत ठीक ठाक परिवार हन हमरे लोग। ई सब दारू और ई गांजा, ई चतबैधा लोग पियत, हमरे चतबैधा नाई हुई। हाँ, होके कुल का इंतजाम करे, फदिल्ला खर्च करे, हमरे से लोग का आदत नाई है। लड़का तहार बहुत हरामी है साला। का कहा? अगर कौनो काम बनत है तो उ नाही बनी। देखा तो पीछे से जौन जौन मेरा बोका बाद में बताई बन तो है, जौन चीज इशारा किहिस, ई नाई ठीक परत है हमें। असल बात, तू मौसिया हो, मुँह लग है तू से। सुना ही, वो लड़का वाला कुछ कुछ खिसकड़िया लागत है। नाही, पढ़ा लिखा है भाई। अच्छा, पढ़ा लिखा। पेपर वेपर दिहा है, टेट वेट पास है वो। टेट वेट पास ही भैया। सुपर टेट दिहा है, रिजल्ट ना आवत है, लेकिन ये जानी थे कि मास्टर हो ही ना है। चलो, अब चली। सुपर टेट पास ना, तैया बताई। अरे ठीक है, भगवान करे हुई जाए। जौन ये डरावत हो, मैं शादी कई के फंसवावत हो। लड़कियों के तोहरे करम जाग जाई, जो मास्टर होई गए तो। कि ना? लड़कियां हमार अरे, बहुत काहे नहीं? करमदार ही भैया। तब? वैसा ना नहीं घर पाई गया। अरे यार, एकदम जैसे कबूतर ही कबूतर। देखे ना, देखे ना कौआ। कौआ ना, कबूतर ही। अरे तो कौआ कबूतर में कौन फर्क है? चिरई वो, चिरई वो, साले कौन फर्क है रे कौआ कबूतर में? अब्बे हम उठ के अब्बे निकाले लागब अब्बे। परपंचिया साले हो। भैया, तब चला जाए? चली था साढ़ू भाई, बहुत लेट हो चली। हाँ, ठीक है, जाओ। हाँ। तब बुद्धा के हाँ, बुद्धा के जाने रहो। सुनो, हम बताई, तोहरे चलो भैया, अब ये लड़को हम मैं छोड़ दी, थोड़े बात करे के रहा, जाओ। तब चली था। हाँ, तोहरे जाओ। हम जानी थे का हो? कि तुहूँ दारू पियत हो, घर भर पियत हो। अरे अब तू काहे ना जनबो भाई? हाँ, अब वही टाइम पर जब अब्बे ये कहे लागेन, तो ये गोबरा इतना हरामी है, सनकारत है कि हमें कहते मंगाई ले। अब पटकब सार अब तू। ऐसे आ सारे। ऐसे रे। कौनो मेर सार हे ढूंढ के लाए हैं मैं अपने जिम्मेदारी पर कि होई जाए लड़के के शादी। और तू ऐसे ऐसे इशारा करत हो, जान पर होता बहुत शादी मार सारे कहीं। करबे इशारा, ना इशारा करबे। ना कर, ना कर, ना कर। कान पकड़ सारे, कान पकड़, कान पकड़ सारे। हरामी साले। कुकरी ना मोती मोहम्मद तोहरे। इन्हें बिलादात करा दो, मेरे करा दी साले। कहा थे लड़कियां काली ही। काली ही? सो तो एक मोहली हाथ, बहुत रसिया चाहे साल का। बैठ। हरामी साले आओ। ना बात के सामने अगर उल्टा बात किया हो गबरे, तब जान ले, अब जाने रहो। ये सब काम नाई करा जात है, थोड़े बुद्धि लाओ। तो वो नहीं खाओ। फिर देखो तो कहा था वह बात। नीक ना है तो बेकार है सारे। चल छोड़ के आओ हमें घरे। चल। ना जाबो। देखा था। पैदल जाई तब हम। हमें मरवाओ। मरवाइन का है? तोहर चल मरवाई, सिवा नाहीं मरवाई। और नहीं जा, पैदल जा, हम नहीं जाबो अब। चप्पला देखा था? गला में परी फट, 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 फट। चलो मौसी। हाँ। ए बप्पा, बप्पा, अरे हो बप्पा, नौकरिया पाए गए हम। हाँ? लाग गए। लाग गए? हाँ। का, का लिखा है बताओ? अब वह लाग गए ना 80,000 रुपया महीना। 80,000? तब का मास्टर मा। वाह रे गोबरा, ते पैदा भैरा जब जाना ना लड़का हमार तरक्की करी। वाह रे बचवा वाह। फेंका कंचा धैले सही मार के। लाओ चुम्मा ले ली बच्चा। आहा, वाह रे पुतवा हमार वाह। बैठ कुर्सी, बैठ, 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 बैठ। आ वही दिना जौन मारो रहा। अरे सारे ओका भुला जा, बाप नाई होई तोर। हाँ। गलती होई के तो हमें सजा देबे रे। बैठो तब बैठो। हाँ, तो कहाँ ही खबरिया पैसे? आए रहे, मैं लेके आया। अच्छा, डाकिया, हाँ। अब मजा आवा, अब का महला चढ़वाई दी। हाँ। चट दे। अब करे केस हम ना करब और अब। नाई करब हो। हाँ। तो मने, अरे सारे नाई हुआ तो रहा, नौकरी नाई सहारा रहा। हाँ। हम सोचन कौनो मेर बझाई ली। अब हम जवाब दे के बाई के मुँह में मूत मारब, उठपड़ा मारब, आन्हर हो जाए, आँखिन बिलगाई नाई। तब? तो फोनवा काहे ना देते वही लागे? फोनवा कैली? लाओ, मोबाइल निकाल, मौसी के लगे लगाओ, चट दे। ला, इधर रुको। ले। लियो। लगाओ, नंबर लगाओ। लाग रे? जात है घंटिया, घंटिया जात। उठाइन, हेलो। आवाज बढ़ाओ ई। बढ़ाए, बढ़ाए, बढ़ाए। हेलो। हेलो। हाँ, बिलान दास। हाँ, बताओ भैया। इहे कहबे रहन ना। हाँ। कि ऊ जौन बिटिवा देखा गए रहा भाई ना। हाँ, हाँ, नाई पास, बताओ। नाई पास परत ही, हम कह ना पाई बिहावा भाई। देखो, अब भाई रिश्तेदार हो, तो ही जबान देके पलटे वाला काम ना करो, का बताई दी। नाही भाई, ना होई पाई। ई काम ठीक ना है बिगाड़ू भाई, हमार तहार बगत जाई तब। बगत भले जाई, हम शादी ना करब। अब भाई वही दिन तो कहो एकदम फिट थी, अब कौन बात पर के भैया? नाही, ऊ नाही ठीक ही बिलारी, ऊ चुड़ैल के बच्चा देखात ही। अच्छा, ज्यादा यही मेर के केहू बहन बिटिया नाही कहा जा, चुड़ैल के बच्चा देखात ही, ठीक है? बे यार, ओके मुँह नाही दिया जात है, हम नाही करब भाई। सदिया तोय वही करे परी भाई, जबान दे दे, वो पूरा तैयारी करे है घरे। हम नाही करब बिलान दास, 100 सवाल के एक जवाब, नाही करब तो नाही करब, तू जबरदस्ती करइबो? अरे कहा तो कुछ और दवाई दी। ऊ लाख रुपया दिए तो नाही करब हम। एक बात बताई था, अगर तू शादी मना करबो तो हम कल ही पंचायत आई थे लेके का बताई दी था। तू पंचायत लावो चाहे थनवे उठा लाओ हमरे मोहरो, तो नाही करब हम हो। अरे सर, तो कवन मिस्टेक पर गए भाई? मिस्टेक कवन पर गए? लड़का हमार नौकरी पाई गए, मास्टर हो गया, 80,000 रुपया तनख्वाह पावे लाग, तो हम बिटिया से, वही बिटिया शादी करब हो। तब तो है कौन मेरे शादी करबो? जब हम तय तमाम पहले होइगा, अब नौकरी पाई गए तो कम मने कम मन पाई ना करबो। हम कुछ बयाना दे गए हैं, वही बताओ। बयाना से का मतलब होता? काहे नहीं बयाना मतलब होता? हम एको रुपया दे गए रहा? सदिया तोहे करे के परी और अइबे तोहरे मारो बेइज्जत करब, तब तू करबो। के का बेइज्जत कर? तू ही का वापसदारी में ना काम करो, कह लियो। हमारा तोहार रिश्तेदारी छूट जाई चली, मगर ई कहो। नहीं मनबो, हम सुबेरवे आई थे तोहरे घरे लेके। आओ, जाओ, खा लियो, जोन खा रहे, आओ। हाँ, आई थे। हाँ। टाइट परत है रे। का कहत है? बिलान दास होय कहत है करे के परी। नाई करा जाए, चाहे मनमानी जवन होई बिरचोदी। तो का कहत है? कुछ आवे कहत है? कहत है वही के साथे करे के परी। जबरदस्ती? जबरदस्ती। आवे तब तो मने जबरदस्ती केकरे साथे कह दे हैं? ना, ऐसे कैसे? हाँ। गोबरा, अब वही वाले हैं वे सब। हाँ। प्रधान का बताया इस रहा? बताए ना, होते होंगे उन्होंने। हाँ, तब ठीक है, आवे दे। टाइट परा रहे। तब का? हाँ। पैलगे लगे हम ना करब। कुछ ना करब। पैलगी तो जिंदगी में नाहीं करे हो, यह लड़का का संस्कार दिहा। तब का करी, अब लड़का हम नाहीं बताए लायक रह गए ना, अब लड़का हमें बताई। सुनो। का सुनी? ई काम ना करो भाई कि जैसे काहे ना काम करी, हम तोरे कहे काम करब बंद कर दी हो? रिश्तेदारे हो यार। भैया रिश्तेदार, हमें नाहीं करे के सौ के सीधी बात भैया। अरे, एक ठो भैंस रहत है, तो का क्यों बेच देत है, तो जबान से पलटत ना है, लेकिन तू काहे नहीं पलटत है? के जाने कितना भैंस बेच के ना आए, के का उखाड़ लीन? अरे यार, पूरे रिश्तेदारी में है नेवता बांट देन, जोन थोर बहुत अइबे रहे, वो हल्ला कई दिन, कितना बेइज्जत हो जाए कि ना यार? बेइज्जत होइहैं हुआ है। हम नाई बेइज्जत होब। तो ऐसे छुट्टी नाई पाई जाबो। तब का करबो? बिहावा तुम्हें करे के पड़ी। नाई करब। काहे ना करब? लड़का के पूछ लियो हमरे कि करी, उ कहत है कि उ कौआ खाती हम नाई करब हसे। अब वही दिना तो बहुत नीक लाग रही। नीक लाग रही, का नीक लाग रही, अब मजबूरी में नीक लाग रही, अब नाई नीक लागत। समय समय का बात है। समय समय की बात होत है। तो आखिर मास्टर होइ गए है, तो कितना बड़ा तीर मार लीनी भैया। 80,000 रुपया महीना पाई, एक साल के तू जोड़ लियो। तू 80 पावे चाहे 90 पावे, वही बिटिया के भाग्य से पाए ही। अरे बड़ा भागदार है, ऐसे कुछ खचोई गत मुंह है, भागदार ही रे, गोबरा दिया की। दिमाग ना खराब कर, बगलिया बैठा है। दूर रखो। चूतिया सारे हो। नमस्ते, चल, का बे बिगाड़ू? जय राम प्रधान, जय राम, जय राम। का हाल? बढ़िया हाल चाल। साढ़ू बिलांदास हूँ। ये? हाँ, तो ई जैसे मान लियो कि नौकरी से पहले लड़का नौकरी पाएगा हमार। हाँ। वो तो जानी गयो तू। अरे भाई, 5 दिन के बात हुई तो भाई। चुप रहा। सारी बात बताई ली तब बोले बिलांदास, बीच में पचरा ना प्याला करो। तब जैसे यह नहीं के रिश्तेदार, तो शादी ही तय कई गए रहा। तो शादी तय तमाम कई गए, ई भाई की बुद्ध के कुछ आवे जाए के हुआ। हाँ, हाँ। यह बात हमें कह के गए। आवे जाए ना प्रधान जी, तय तमाम हो गया कि बुद्ध के विदाई है। विदाई है? सुनो बतिया, बुद्ध के विदाई है। तो जब भाई हमें 1 रुपया बट्टा बयाना नहीं दे गयो, तो हम कैसे पक्का जानी? तो मैं बट्टा बयाना दिया था। काहे ने बट्टा बयाना बताओ प्रधान तू। नहीं, ये बताओ, बियाह करत रहे कि बेचत रहे ओका? अरे यार प्रधान, तू बतिया समझो ना है भाई। जैसे मान लियो बेटवा देखे जात है आदमी तो पास पसंद के लिए था तो कुछ दई दिया था लड़का का ना। अब भाई बिटिया को देखबो ना करे ना, तब कैसे पक्का फोटो खाली देखा गया हमरे। सुनो, फोटो दिखाए वही दिन, और जौन है ये पसंद किहिन लड़की, और सारी बात भा, इनहू रिश्तेदारे हुए, और इनहू साढ़ू हुए। अब ये बताओ, तय होई गवा, इनका लड़का नौकरी नहीं पाए रहा, तब तो तय कह लीन, हमरे घरे गए हैं कि हमरे लड़का के शादी कराए दियो, हम इन्हें लेके आयन। कब घरे गए रहा? पूरे रिश्तेदारी में ये हल्ला कइ दी कि भाई बुद्ध के जौन है विदाई है, आओ। हाँ। अब बताओ, कौन मुंह दिखावे? बिगाड़ू, ई तो गलत बात है, तू गलत करत हो। गलत का है प्रधान, सही है। सही कुछ ना है, बियाह तुम्हें करे के पड़ी। सुन लियो, जहिया बिटिया देखिस फोटो में लड़का नाई मानत रहा, जबरदस्ती कर रहे कि हम नाई करब, नाई करब। वो तो वही दिन कह देते हो ना, आज 4 दिन बीत गवा, तब काहे कहो? कुछ ना, हमार लड़का जवाब दिया रहा, बात खत्म। तो वो परपंच ना करो वो अपने मने तोरे क्या छोड़े जात रहे? जबरदस्ती हाँ हाँ भरवाई। ऐसे कैसे? कब जबरदस्ती? तू ही जबरदस्ती कहे रहा बिलांदास कि हाँ हाँ भर गान मराए हमरे महारो गए रहा, दोनों जने बाप पूत के गए रहा? ए, चुप रह रे, गोबरा। बड़की हाकत ही मास्टर हम नहीं जानते, बियाह खातिर मरा जात रहे, कोनो बियाह देखे नहीं आवत रहे इनके। हम बताई, बालू पियरे रस नाई है, और गन्ना पियरो तो रस निकरी, बालू मा रस नाई निकरी। सदिया तुहैं करे परी, चाहे सुखे करबो, चाहे दुखे। हम नाई करब, जाओ जौन उखाड़े को, जौन उखाड़ सपा लो, जाओ भागो, जाओ। काहे नाई करबो भैया? नाई करब। काहे कहिया? ऐसा है। तो का करता है, कह लियो रहा? का होता है, कह लिया? का होता है, कह लियो? हाँ। बिहावा? नौकरिया ओकरिया लौड़े मिलाई दिया। अरे ऐसा, ऐसा केस आसान ना है, नौकरिया लौड़े मिलाई। ए बिगाड़ू। हमें ना बताओ। तू सिर्फ कौने चीज कूदा फूला हो? हमार लड़का नौकरी पाए गए, हाँ। हमें अब दहेज चाहिए। कौन चीज चाहिए? हमें इसका, का लेबे रे, स्कॉर्पियो कही? स्कॉर्पियो। स्कॉर्पियो चाही, कम से कम 4-5 लाख रुपया तिलक चाही, और मोहारा 1500 मनाए आई, उनके खातिर भाव करें ढंग से। हाँ। हाँ। बस ठीक है, सेव कर लिया। का सेव कर लियो? यह जौन कहे हो। ई का हुआ? अब या तहार गणिया ना तुरवाए दें थनवा पे कि दहेज कह दी, ये शादी नाई करत है तय तमाम, तब तू कहे हो अब। बिगाड़ो। देखी था, अब तू बच जाबो। वह सदिया करे के परी, हर हाल में करे के परी सदिया। हम प्रधान सुनो, हम बताई दी। गोबर से पूछ लियो हमरे, गोबर, अगर तैयार है। ए, प्रधान। पूछब, सुनो, हम बताई थे। वो छपवाए है कारण, ठीक है, नौता हकारी बांट दिया है वो, तो बचबो नहीं। कारण छपवाए है, कारण फार बहाई दिया है, जवन 100-200 खर्च भई वही हम दे दिए। कहाँ बहाई दिए रे, जब सबके यहाँ बांट देहिन, खासे खासे एक तो दिया है, ज्यादा आदमी बुलावे नहीं रहा। अब वहू में बेइज्जत करवाई देबो, ई रिकॉर्डिंगिया लेके जाई था थनवा, और भाई जब एक एसओ का सुनाई भी, तब तू कांगड़ा जाबो बला प्रधान से पूछ लू, तू तो जाहिल जपाट को तू जाना ना हो कानून के बारे में। बिगाड़ो, दहेज प्रथा लिखाई थी, जिंदगी बर्बाद हो जाए। अरे तो सदिया ना भाग, पहले कैसे दहेज प्रथा डिमांड तो करत हो। प्रधान तू। ये लगे स्कॉर्पियो मांगा, हाँ। पहले नहीं मांग पाओ। काहे ना स्कॉर्पियो मांगी हमार? ले जब 80,000 रुपया आदमी पाई तब ना स्कॉर्पियो मांगी। तब का करे लबलबा के और शादी ब्याह देखो कर। कहाँ हम शादी ब्याह ओकरे घरे एको दिन के नहीं पूछो? वही तो आए हैं तू जने। नहीं आए रहे। कहाँ गए ना तोरे? हम सीसीटीवी कैमरा उनके सीसीटीवी जो हटाओ, बड़ी सीसीटीवी दुकानिया कहाँ है? बहरवानी करता है। चोरी हमारा हाथ ये तो रिकॉर्ड हो गया, ठीक है, तू जानो तहार काम जानो। डाल दे बस इनका सब पे गड़िया तुराए दे तो। यस प्रधान चाहिए, भले तोहरे मौजक में न्याय के बात बोलत ही। बता दे हमें प्रधान के, हाँ। जोखन प्रधान रहे। तब आयो क्यों वाले? तोरे वोटवा? दे जीजा बे। वोटवा तब भाई आ रहा, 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 मुहा ही। अरे गोबरा, काम के बात कर, वोटवा सोटवा बाद में देखा जे भाई, 3 साल बाद के सारे। तय उनके तरफ से आए कि अपने सबके? रुको, फोन मिलाओ। नौकरियो तोहार लौड़ी मिल जाए, का जाने नहीं हो। एक जने हुए वकील, उनसे पूछ ली तनी भर हम कि जैसे रिकॉर्डिंगिया धरे हन और जब हमरे घर आए नहीं, होइ जाई हो, हम जानित है, होइ जाई। होइ जाई? हाँ, बर्बाद होइ जाई। तब ठीक है, का करे के ये तब? नौकरी जौन 80,000 लेके फूलत ना है, 8,000 लायक ना रह जाई। चलो, एका कह दी, हाँ। और वह रिपोर्टवा जौन है, वो और करड़वा छपाए हो ना, करड़वा लेके चले जाए, रिकॉर्डिंगिया लेके चला। रिकॉर्डिंगिया लेके चला चली, और मुकदमा दायर कर दी, और वह रिपोर्टवा हम बीएसए साहब लगा भेज दिए, बस। बस। सब कैंसिल करवा दिया जाए आपन, फिर तब वह कुकुरिन लेके आई है तब। का कहा तो? चलबो थनवा अब? थनवा तो चलबे करो, मने हम कार्ड छपा लिहन, बेइज्जत कुल होई जाबा, हमरे रिश्तेदार हमें ताना मरिहैं, गाँव पटीदार मरिहैं, हम कहाँ मुँह देखाई भैया? कितना इज्जत तोहरे पहले ना है। मने इज्जत कितना इज्जत है? बड़ा इज्जतदार बना हो। इज्जत तोहरे बिगाड़ू, एकर सोच समझ लियो तू, नहीं बर्बाद होइ जाबो। दारू शराब पियत रहे सारे, लेकिन वही दिन नाहीं बताया। ए, सारे फारे ना कहो, बिलांदास नहीं, मोहारा बैठा, मोहारा न हो जब तुहे ले दे ली हम। एक बात जाने रहे हो। महारे? हाँ। तू बहिरवे चलो निपट लियो हमसे। बड़ा जाहिल जबान कहूँ के। ताई तमाम कह के देखो बिगाड़ू। लालची सारे। ए, बिगाड़ू। तमीज से बात करो। काहे तमीज से करी रे? अरे तू सारे फारे का वो हम ए, बिगाड़ू, बीमार हो जाए। हाँ। ए, साले। शांत रहबो कि नहीं? मने सारे फारे कहीं हमसे छोट है। नहीं, तोहरे मारे पाए तो बेइज्जत करबो नहीं। अरे सबरे मारे पाए। अरे मारे पाए। हाँ। दिमाग ना है एक पैसा का। चलो, प्रधान, हम जाइत है। अगर इन्हें सदिया करे को तो हाँ, हाँ भरे, नहीं चलो, रिपोर्ट कर दी। जाओ, करो, जाओ, बिल्कुल ना मानिए। चलो भैया, ए, मार तो आते, चलो तो। चलो। जाइत है। बैठो तो बताई। का बैठो? बैठे वाला नहीं, तू छोड़ दो भैया। हम लड़का समझ लिए अपने। का समझबो, जब पूछ ले, पढ़ा लिखा है। ओका नॉलेज होई, तब्बे वही नाहीं बोलत। हमें तो समझाई दे गोबरा, अगर तो सदिया नाहीं करबे तो नौकरी तो चले जाई, जेल कटबो बाप पूत अलग से, जौन एक आध बीघा 10 बिस्सा है, वो बिकाई जाई, मुकदमा लड़त लड़त, एका जाने रहो। बात है के? हाँ। बात जाओ जी। हाँ। तो कैसे ठिकाई? अब करे के परी, का करे जा? हम नाहीं करबे, अब हम उहे रिपोर्टे वाला ठीक परी, कहो। तब और का, मने हाथ उठावे लागे भाई। चलो, तो आज सहूलियत में बात करा। कैले कोनो में। रहाई दियो, कैंसिल कर दियो, यह रिपोर्टे वाला ठीक परी। नाहीं करब मौसिया, नाहीं, नाहीं, रहाई दियो, आप चली कह दी रिपोर्ट। चलो, चलो, अब ये अपन जहाँ इनका ठिकाना। अरे सुन बो यार, तू धा धा हो, लब, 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 लब। समझे ना जाए तो लड़का से, चलो, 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 चलो। समझो। कह ले, कह ले, हाँ? कह ले। उतने मध्यम कोनो मेर जिंदगी काट लियो। का करना? का करना, तो पियल जाओ जी। अब नौकरी बात जाई तो फिर तब वहाँ स्थिति गड़बड़ाई जाई। नौकरी फिर पैबो ना जिंदगी में, का जाने रहो। एक चक्कर मुहर लाग गए ना। और 10 बिस्सा खेत है, मुकदमा चली गए, तब वो बिकाई जाई। बिकाई जाई। बेकार हो जाई। और जेल कटबो अलग से। मासा गांड नोच डरिया वही जेलिया में, ये का जाने रहो। और बड़ा बड़ा रहत है, मतलब। बड़ा बड़ा रहत है, पाथर तुरवावत है। कहूँ नाला साफ करवाइए, झाड़ू पोछवाइए, कहूँ अपन रूम साफ करवाइए, कपड़ा का है भाई, तू समझत हो कि हम जाई? करब मौसिया, करब। करबो? हाँ। तब सुनो, हमारा शर्त है यार, यही में नाई शादी हुई। बताओ। गरीब आदमी है और लड़का नौकरी पाई गवा है, वहर भैया व्यवस्था हो, ये पूरा जतरा है और सब नेवता बंटवाई दियो। यहर भर के बराती आओ और वहर के पूरा रिश्तेदार और दोनों तरफ के खर्चा तू उठैबो। बिगाड़ू उठाई है? हाँ। हम नाई इतना बड़ा परपंच कह पाए, अब लड़के से तू बातचीत कर लो, बरात सरात बिगाड़ू नाई जाई है, बिगाड़ू खरखर मनाई है। तब रखे रहो। हाँ, चलो चलो भैया। तो हम जाए तो नहीं, नहीं, लड़का तैयार है ना, हाँ, बैठो भाई। आए, मौसी आए, सुन यार। वो मेरे जाए थाने पर। लड़का तैयार है। लड़का से करे थे, हमसे तो करे नहीं है बियाह। अरे तो बाप तू ही तो हो, बाप का पूछिए तो कहाँ जाइए, बाप ना रही। अरे तू ही बाप बन के चला जाओ। हम कैसे बाप बन जाई? ये बाप नहीं हुआ। सार काल का छोड़ दे तो हम जाई बात जाई हो। अरे मौसिया, तू तो बहना कहा रहे, वही दिन आयो रहा कि बाप निहायत हम मानो, तो तू ही बन जायो। नाही, हम नाई बनाई। अरे वही कैसे बाप जी बन जी रे भाई? वह कहाँ रहे? वह असला बाप चाही। वो बात बताई दे तो बे हमसे झगड़ा करे लगी हैं। ये ना वैसे हम बरात अब ना जाए पाए, ये लिए कि हाथापाई होई के भाई। देखो, वहाँ जाए के पड़ी तुम्हें बरतिया। सुनो, ये बरतिया आवे और चाहे ना आवे, दोनों के खर्चवा थाम लियो, ओकरे बाद धूमधाम से होई जाए। खर्चवा दे दियो, चली। हाँ, हाँ। 6 लाख रुपया इनका दे दियो। काहे ला? कहाँ 6 लाख दे दियो भाई, 6 लाख। चलो, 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 चलो। जो अंदर है भाई, बेच के दे दियो। वही करे रहे। फिर खरीद लियो जमीन। कहाँ, कहाँ 6 लाख दे? चलो। तो कहाँ 6 लाख दे दिया भाई? 6 लाख है बे नहीं कि नौकरे खतवा में। 10 बिस्सा का बिया डारो, 80,000 पे है, फिर बिगहा लिखाई लिहो। अब्बे बिया डारा बड़ा तू सरियारी चला दिया था, मैं बिया डारा बब्बे। बिगाड़ो महीनवा के 80,000 है। अरे तू जाहिल झपाट है, ये हो, ईटा करो करबो तो 350 पैबो एक दिना का। तब? खर्चवा वो से चली, 80,000 पूरा बची। बची। लड़िका मास्टर प्रधान तो ए! कहते 2 पैसा कक्के ला ए लड़िका भैया, मास्टर और हमें प्रधान करे, ईटा करा जाए, हमें दिए दी हूँ। हमें परपंच ना करे, हमें जौन करे, हम जाइत अपने घरे। अरे, ये दिया बैठ गो मौसिया। हाँ। भागत हो को कोरोना है। चलो भैया। बैठा, बैठा भैया। बैठ जाओ, बैठ जाओ, एक को लागे। ये चाहे तो नौकरी अब लोन निकलवाई ले भाई। हाँ, तो लोन तो पाई जाई, 20-25 लाख रुपया। 6 लाख दे दियो, लड़की के इतनी सर सामान लेने बाहर के व्यवस्था कर दिए, और चीज गहना भाई गरु गरु चाहिए। हाँ। अरे दे दिया तो तोरे फायदा रही, ये लेके आई, हुआँ थोड़े लेके जाई। लड़की, लड़की कबूतर गथी, ओका जतरे चीज गहना पहिरा दे, उतरे ही निकले। जाने थे भैया। कौआ गथी करिया करिया। ए, कबूतर। 5 तोला के चीज बनवा के लेके आई है। हाँ। ए, ए, करिक्को, ज्यादा बहसो ना। देखत हो। ना, उल्टा कहो रे। होए वाले रिश्तेदार हुआ, फिर वह बात करत हो। तब का भाई, जानी अरे तू जाबो कहूँ घर में कुल बुलाए के यस कचर दिया दुल्हा बनाए कि दुल्हा दुल्हा रह जाबो तू। ऐसा ना भैया, लड़का के बुद्धि कम है। और कहा सुना माफ करो। हाँ। कइ लिया बिहावा हम। अच्छा। कौनो मेर के, बस। वो पैसवा? कौन पैसा? 6 लखवा। छह नाई, कम रख, कह दियो कुछ और। तो जाओ 50,000 न दियो, लेकिन अब उससे कम ना हो पाई। 5.5 लाख दे दो। हाँ, बिगाड़ू। ओका अकाउंट में परपंच ना करो दुनिया भर। भेज दियो। हाँ, कौनो में दिक्कत होए ना पावे। ठीक है ना? नहीं, नहीं, ठीक है, गड़बड़ हो जाई यार। का गड़बड़? 6 लाख रुपया उल्टे हम दी और पावे चाहिए यार। सुनो, हम ये चलित है भाई, अगर तू यही मुँह पा कह दियो तो ठीक है ना, हम ना ही जान के तब निकरब, और ना ही जान के निकरब तो कहाँ जाबे, ओका तू जानत हो। थाना चला जाई डायरेक्ट, और कहूँ नहीं। का भरे? अब का बताई दिया एक पर और का हो? दे दिया जाई बाबू। दे देबो तब। हाँ। ठीक है, तब ठीक है, और का, तब दिना बढ़ाई दी थे, धूमधाम से होई ना, हाँ, तब तो बुध के ना टाइम ले लो। हाँ, वो बुध के ना आई रही तब। तब अगले बुध का कह दियो। अगले महीना में पहले बुध के। अब ओका पंडित से शायद बिचुरवा लिया जे काहे दे, वो दुख देल काम नहीं, ठीक है। नहीं। हाँ। लेकिन पंडित वंडित तो पैसवा जौन है, वो का पहले दे दियो। व्यवस्था करें वहाँ ना जब तक। तब? चीज गहना बनवा पड़ी कि वैसे? अरे तो ऐसे, ऐसे करत हो, ओका जाए पड़ी निकाले कि बस झबिया निकाल दे दी। हाँ। ऐसे, ऐसे करत हो, गुड़ चुअदी। चलो, हाँ? आप चली थे, जाने रहो, जाने रहो प्रधान। हाँ। जय राम जी, यस प्रधान हम कहूँ देखबे नहीं किहन। और थाना पाना ना जाओ भाई। अब जैसे पैसवा नहीं भेजबे तो जाए के पड़ी। नहीं, पैसवा लड़का ले जाई दे। ना जाई तो हमार नंबर ले लियो, फोन कर दो, नंबर तो होई। हाँ, लड़के के नंबर लेबो? नहीं। बतवाते हो ना? नहीं, नहीं, बस लड़के के नंबर नहीं चाहिए। जाओ, जाओ, ना दियो नंबर, नंबर। ले ले, सारे 6 लाख दिए के तो कुछ फायदा उठाए ले, ले ले नंबर बा। चल भाई, धर, ले नंबर ले। ले, ले, ले। दे। ले, पहला नंबर। पक्का नंबरवा देबो? हाँ, नंबर काहे लबर लबर किया? ये हमें नहीं करे। नहीं, नंबर दियो। मोबाइल का कहती, आईफोन ले आयो खरीद के, और ओकरे बाद वही में है नंबर सेव कइके अपन चलाई। लड़का नंबर मोबाइल लिहा है हमारा। लड़की आईफोन चलाई। लावा दियो। लावा? हाँ। लावा नाहीं चलाई, आईफोन चलाई। अगर नाहीं लेबो तो तू जानो, तहार काम जाने, हमरे जानी थे सब बतवाई ले हैं। तो निकरो, तहार काम ना है, बहुत फंसाओ, निकरो, निकरो। हम जाई? यार, पर निकरो। प्रधान तो इलाका में बनाए रहो अपने, हमरे तरफ से तुम्हारे आए के चाही, तू यही मेर पलट गयो यार। अरे बिगाड़ू, कोनो मामला बाजी तो हम आवे के परी, बोले यहाँ जरूर थानवा पे यहाँ। हाँ? भाई का? तू हम कितना खती बुलाए ना? कितना खती? हाँ। तो यही खती तो बुलाए। तू हमरे तरफ से रहबो। बिगाड़ू देखेन गलतियाँ तोहरे तरफ से निकलता तब का? गलतियाँ तोहरे तरफ से निकलत है। देख लेबो बिटिया तो पानी न पीबो। तो तू ही सब तो देखे रहा, हम थोड़ा ही देखे ना। चलो जाओ प्रधान, जब नाई होत रहा, नाई नौकरिया पाए रहा, तब सोचन हाँ कैली, बझाइली कौनो मेर का है। अब जब सर्विसिया होई गए, तब सोचन हाँ कौनो ठीक घरे करी, दहेज मिली, गाड़ी मिली।